है ना का? अरे तू क्या करेगी मेरा? चल निकल, हाँ? चल निकल, चल निकल, भाग, चल, भाग, चल, भाग, चल भाग, चल भाग, निकल। ना कुछ कही था। अरे बच्ची आई कि नाई हो टेढ़ भैया? अब भाई। हाँ माई। आइए का बेटवा? हाँ। हम कब्बा एक लखा थे, घाम भा बाटे इतना। अब घामे तू जात है, बेफालतू परेशान हो जात है। अरे धाने के बिया डालत बे, कुल पानी भरत भरत थक गली। तो ये भाई अब दूसरे गैया आके कुल पी जात हो पनिया। अरे पप्पा रे, तो उहाँ रखावे के पड़े अब। हाँ, बा पतोहू मजा उजा देत बाई ना, आराम करत बाऊ ना। अरे भैया, भाई तक क्या पानी ना पाए है। बड़की हो गई बा का खेतवा में? बड़की के तो ना देखे हम। तो वो कहाँ गई, आई ना लेके आवत है? हम सोचे खर मारे के लेके आई, यही बना के। तब सोचे, अब तू खेते में लखा था, हम घरे बैठ के, मोहरे में बैठ के लखा थे। आज एको लड़के कहीं देखातो नहीं है। छुट्टी है, कुल गल हुइहन घूमा। अरे तो भैया, यहाँ भोपिया समय लाग बा, और उस समय जइहन घूमे तो कैसे काम होई? पतोहिया बुलावा ना छोटकी। अच्छा। कहाँ गई? अब का पता है कहाँ गए। आ देख, बाहरे गई बाटे यहाँ घूमा इधर। का हो? का बोल, बोला, छोटकी तहार कहाँ है? छोटकी कहाँ हो? अभी पता बाटा उ। कर माई भूखा सुत्ती ऐसा दिन भर। कहाँ हम रहली, तू नहीं देखला का? गईवा के कुंवर पानी डालत रहली है। की बतावा, अब ओका ना कुछ कह सकत रहा, उ क्या बनाई दे। का करल छोटकी आजकल? उ जब से आई ना, कुछ कबो ओकरे हाथे के खाना खइला है, पानी पीला है, कबो उनका सेवा कइले से, कबो उनका साड़ी कचार के देले से, गिला बुढ़ा पहिरला। देखे में तो ठीक ठाक रहल, ऐसे कैसे हो गए? अरे तो ही गलला देखा, ओकर सुंदरता देखले रहला, लेकिन ओकर जांगर देखले रहला? तो नमक डाल के थोड़ी चीखे रहे। नमक डाल के नाई चिखले रहला ना, तो उ ऐसन भई तो जाके लेके झेला, हमरे बस के उ हइये ना। अच्छा बूढ़ा, ई बताओ, कबो तोहर सेवा सत्कार कइले ह? अब आई तक क्या मिल बनाई के का सेवा हमार करे? बतावा, 10 बजे जात ही, चाय पानी कुछ देले ना बाऊ। बताओ, बेटवा हम वहाँ जोहत ही खर मारे के लेके आई, वो बताओ, खेते में दिन भर घाम में हमके का पता कि तू खेते में गइला त हम जानते का कि वहीं रहबा। ए, तो तोहरा ना समझ में आवत है, ई है कि कम से कम खेतवा ले गयो, दे आई हो तू बेटे हुए किए। खाना वाना बढ़िया बनावत हो कि नहीं? जहर बनावत हो, खाना बनावत हो, कोपर बना के देखा ले। काली के खाना कैसे लागत है? नमक बहुत तगड़ा लगत है। उ ओकर सौर है, कुछ ना बनावला। न, न, ओमन नमक इतना तेज रहा, अब कुल मरचवे त लागत है ऐसन कि हम सोचे हमरे लागत तेज है। अरे नाही बुढ़ऊ, वैसे बहुत जब कहली कि खाना बनावा, आ नहीं तो फिर बिना खइले सब सुत्ती, हम न बनाई। जब से आइल एको दिन खाना ना बनौले, कल खाना बनौले से सब जानी गल कि कैसे खाना बनावत हउए। वह सोचत है ये आजू खाना तो सिखा दे, बड़ी हूँ ना। का हम सिखावा जाऊ तो के खुद सिखावा लगत हो। हम थोड़ी सिखाई, वैसे नहीं हटावता ही। ओहो, अभी नई नई हो भाई, थोड़ा सुधर जाए। ऐसा लगा कि हमरे घर टिक ना पाए। ओके, हटावा यहाँ से, ऐसे टिक ना पाए, काहे देखा तो ऐसन करा ना, ओकरे नैहरे फोन करा कि बतावा, ये करतब कुल सीख ले होगी। ई सही कहा था, फोन करके बुलाई दे, अब कही दे। हाँ, कहता ऐसे ना रख पाई। नहीं तो हम ले जा पहुँचाए अब एक दिन। लेकिन दहेजवा पैसवा तो कुल खत्म कर दी। तो का उ ना लेके गए? वापिस मांगे लगी तब। का चीज का मांगी? का हम छोड़त है क्या? जब छोड़ब तब ना, ओका खाली बताई दी है कि ओ सिखा दे सहुरवा ओका ई है। तो बाद में देखा जाए, जब बेटउआ हमार न रखे तो दहेज कहाँ से यही से कहते दहेज लेत हूँ जोन ना, चाप के दहेजवा लेत हूँ, तो यही से आके वो अंगड़ाई दे रहता हूँ। तो वहाँ नहीं समझ में आवत बेटवा, हम तो घरे में बैठी है, हम बुढ़ापा आई है, तो वहाँ जाए दहेज में कितना लेवे के चाहे। का दहेजवा देले? ओसे ढेर तो हम लेके आइली, उ का देले रहने? बताओ पहले, कौन चीज पौले हैं दहेजवा में? अरे, साइकिल त हमरे में मिलल रहल, ओकरे में मोटरसाइकिल या नया अभी नंबरो नहीं भला देखात नहीं है तोके। अच्छा, उ दहेजवा में पौले ना कि कमैया कुल देले रहना, तब जाके ओने देले, उनकर अरे भाई, जोन तार भयवा है। एका जिन कुछ कहा तू मोटरसाइकिल है। ये खुद ही कहत है, ना के? मोटरसाइकिल वहाँ से ना मिला बा। ये तो इज्जत बनाए है गाँव के। हाँ। अपने पैसा का आइला। ना, ई तू का जानत है? दहेज लेके आइला? बाबा जी का कोपर लेके आइला, ठेंका लेके आइला। इज्जत बनाए है गउँवा में कि तने हमार पतोहिया ऐसन करा, हम अगुआ के बुलावत ही। अगुआ साथ भइले हो। तो अगुआ कहाँ हो? अगुआ अगुआ यहाँ है, ये नहीं है। बहुत दूरी का है। वो गहन बम्बई। तो कैसे आ रही है अगुआ? अगुआ का वो नमक डाल के चिखले रहना, तू कैसन अच्छा, चाय पानी मंगावा, कम से कम पिया, ओकरे बाद देखत ही ना, बतियावत ही ना। अच्छा। कहाँ हो छोटकी, बुलावा। ए छोटकी, छोटका। हाँ। आवा, आवा, देखा का बोलावत है, बूढ़ा है ना, तार भैया बोलावत है ना, आवा देखा। आवत है। चला ठीक है, आओ, देखा। मांगा देखा, कुछ चाय पानी कर ले, देखा का लिया देला। अभी नया नया ओकरे समनवा कुछ मत कर। का दीदी? देखा का बोलावत है। का भैया? ई बतावा, क बजत हो? 9 बजे तो है। तोके पतो हो, 11 बजत हो। अच्छा, 11 बजे दीदी? चाय ना देलू है माई के? हम तो सोचे दीदी बनावत हैं चाय वाय। ला, पी ला। अच्छा, तू अइलू है तो का करे आलू? अब भैया, ऐसे ना हो कि अब हमार मम्मी उम्मी कबो काम हो नाई कराई हमसे। तो आवत के तो हम हमें नाई बताए रहे। तोहार मम्मी तो जब आल देखा तो कहलिन कि हमार बिटिया हई बनावला हो। नहीं, मम्मी हमार कहिन कि जा तोहरे घर में जेठान है, तोहार जेठान बहुत अच्छी, तोका सिखाए उखाए देही। और एक ना पापा हमार जौन मांगत गए सब कुछ दहेज देत गए ना। कब तार पापा दहेज देले तो का? मम्मी बहुत हाँकत रहली। नहीं, मम्मी हमार हाँकत ना रही। ई ना हमारे पापा आप सबके इतना दहेज दे दिए ताकि मेरे बेटी के कुछ कहे ना। इतना दहेज दिए, हम दहेज, दहेज, दहेज। दहेज। अब दीदी आई, मम्मी बोली कि तार जेठान तोका सिखाई दे। तोसे जा दहेजवा इहे लेके आई बाटे। हम कहो ए बड़को, तू ना ओके सिखा उखा सकत हू? का सिखाई? बच्चा है का कि उन्हें घोर के पिया देई? का का सिखाई? तो ही सिखा दा, बड़ा कुछ ना सीखे हो। नहीं, मैं कुछ ऐसा है ना, मैं शुरू से दिल्ली में पढ़ाई की थी और वहीं पर थी और खाना वाना मम्मी बनाती थी, मैं सिर्फ स्कूल जाती थी और अपनी पढ़ाई में ध्यान देती थी, खाना वाना के ऊपर मैं ध्यान नहीं दी। अच्छा, तो इस फिर से बोला, हमरो मम्मी हमें पढ़ौले है, हमरो मम्मी बढ़िया से रखे। जैसे आप पढ़ाई, आपकी मम्मी पढ़ाई है, आप गांव में रहोगे। अरे, हाईलैंड से पढ़ के आई लेन दिल्ली में। हाँ, वो हाईलैंड से पढ़ के आई लेन, हम नहीं दीदी, आप नहीं समझ रही हो। आप जैसे कि गांव, अरे माँ जी, पहले समझिए, जैसे तुम गांव में हो, आप गांव के काम करती हो, मुझे मतलब ये नहीं था पहले से ही मैं गांव में काम करूंगी, मुझे सिर्फ पढ़ाई करना है, कुछ आगे चल के करना है। अच्छा, मतलब हम का रहली? तो आप तो गांव के हैं, काम करती हैं। हम गांव का ना है, बनारस का, सिटी का है। अब बाबू ऐसा काम न करो तो क्या हुआ माँ जी, मेरे में क्या जाए दा, जाए दा, खाना बड़को तू बनाए, तू चल के खेते में ना धान बोद ले ही और बेहन डाल ले ही। ऐसा काम मुझसे नहीं होगा, ऐसा मैं कभी की नहीं हूँ, मैं क्या करूँ? तो काहे आई लो, यहाँ टांग फैला के खाली खा के सुतबू? ए माई, एकरे घरे हम जाती ला, बुला के लियावत, एके भगावा यहाँ से। घर एकरे उसे के निकाला, हमारे बस का ना, हम ना अरे, काहे तुम लोग ऐसे बोल रहे हो मेरे बारे में? मैं थोड़ू कहीं जाने वाली हूँ। पति का घर अपना घर होता है। मैं पति का घर है ना। कहाँ हो भाई, छुटका कहाँ हो? वो तो आज 3 दिन से भाग गया। अरे, वो तो बोल रहे थे, मैं नहीं, वो भाग नहीं गए हैं। मेरा वो आया था फार्म भरने के लिए। अरे, वो फार्म तो बहाना ही थे। मेरे मम्मी के घर को गए हैं। फार्म तो बहाना गए हैं, भाग के गए। काहे भाई? ससुराल में गए हैं अपने वो। देख ले लू, बियाह भर में ससुराल नाप दे। अरे, खाली अरे, वो तो ससुराल, शादी से पहले भी जाते थे वहाँ पे, मुझसे मिलते थे। ठीक है, ठीक है, जात रहे, बहुत बढ़िया है। पूछा कहाँ पहले ही से मिलत रहल, सुना। अरे, झूठ बोला था। तो क्या हुआ? अच्छा, ये अरे नहीं माँ जी, मुझसे मिलने जाते थे वो, मुझे रिंग भी दिए थे। रिंग दिए थे तो का पहले देते, मंगनिया में देले रहे? नहीं, नहीं, मेरी मम्मी में सबसे बात करते हैं, बहुत अच्छे हैं आपके बेटे। बहुत अच्छे हैं, बेटे अच्छे हैं, तू अच्छे हैं, मतलब सास खराब है, जेठऊ खराब है, जेठान खराब है। बेहन में पानी डाले तो इनसे कह दे, खा होके आवा, उठे पहले चला खेते में, पहले धान रोपत। अरे, हम ये सब काम नहीं करूँगी। काहे नहीं करूँगी? मेरे से नहीं होगा। नहीं करना है। हाँ, हम हमको भी आता है बोलने खड़ी हिंदी, तो अरे नहीं आवाला। अरे, ऐसे कैसे मैं कर सकती हूँ दीदी? किस्मत फूट गल, पता नहीं कहाँ से। दीदी, भैया ऐसे क्यों बोले, मेरा किस्मत फूट गया, मतलब क्या हुआ? ऐसे तो बात नहीं है, लक्ष्मी। क्या हुआ माँ जी, क्या हुआ? नहीं बनावत हूँ ना, ऐसे क्यों मुझे को बोले, मेरा किस्मत फूट गया? क्या मेरे आने से उनका किस्मत फूट गया? हाँ। अरे तो क्या करूँ मैं? आपसे क्या चाहती हूँ, मैं चली जाऊँ यहाँ से? इतना खुश भर हैं कि हम छोटी बहू लियाब, तो हमें अच्छा अच्छा आइटम बने के दे, हम खाबे पियबे, इहे ते ऐसन आइटम बने जो कल ठीक है, ठीक है, मेरे आने से आप सबको तकलीफ है, उनका किस्मत फूट गया, तो ठीक है, मैं इस घर से चली क्यों ना जाऊँ? जा, चली जा। चली जा रही हूँ मैं। हाँ, जाइए ना, जाइए कि आप मेरे से जो पूछेगा तो मैं बोलूंगी, वो लोग मुझसे निकाल दिए घर से। अरे जाइए, कोई दिक्कत ना, तोसे ज्यादा पढ़ी लिखी है, तोसे ज्यादा मैं जा रही हूँ। अरे जाइए, मैं जा रही हूँ। कभी मत आइए, जाइए। मैं जा रही हूँ। हाँ, जा। अपना कपड़ा उपड़ा ले लूँ? नहीं, जा। नहीं, नहीं, मैं वैसे नहीं जाऊंगी, कुछ लेके जाऊंगी। अभी तो आप सबका बेइज्जती होगा कि बहू को घर से निकाल दिया। अरे वैसे ही भी तू नहीं, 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 निकला तू, निकला, हम निकाल देते तो। ठीक है, ठीक है। अरे चले, आधा घर के घर चल जाई। जा रही हूँ, नहीं आऊंगी। और तुम लोग को ना एक दिन घर से निकलवा दूंगी। अरे जाइए, बहुत सारा पैसा मेरे पति कमाते हैं। आप निकलिए कि हम ढकेल दे। क्यों ढकेल देंगी आप? इतना आपका पावर नहीं है मुझे ढकेल। अगर मैं चाहूँ ना तो इस घर से नहीं जाऊंगी। अच्छा, हाँ, चल जो। लेकिन मैं इसलिए जा रही हूँ कि तुम लोग लड़ रही हो, इसलिए जा रही हूँ। नौकरानी है क्या कि हम तुमको बना के खिलाए? अरे दीदी, तुम नौकरानी हो इस घर की। तोहार देखा छोट बड़का अदब करीला, होश में बोलिए, नहीं तो तोके बैठी धक्का मार के कुछ नहीं कर सकती, नहीं कर सकती दीदी। बताई ना का। अरे तू क्या करेगी मेरा? चल निकल, चल निकल, चल निकल, चल निकल, चल निकल, भाग, भाग, भाग। कुछ कही पा दे। अरे बड़ी खड़ी हिंदी बोले, हम कुछ ना कर पाए, कुछ ना कर, हम चूतिया तो समझ में आवा। हाय ले, ले, बड़की पढ़ी लिखी बन रही, हम अनपढ़, हम गंवार समझे। इधर उसे नगद पतोली अखी अखी हाँ, है। नौकरानी मेरे गोड़वा के धोनो नहीं, हम नौकरानी कहते हैं। आवा, चलो, जय चल, हटाओ। चल, आओ, जाइए। जय। गला खाली रही। और का?